तोहू बौराई गए हो, छिनरा नहीं तो। बताए बड़के भौजी से। जा बतावा, हे माई कसम। अरे जा, जवन करा कोई कह ले। आज तो बेचबे कर छिनारी के हम। तोरे चक्कर में इतना घरे परिवार में झगड़ा होत हो, बोलावत। बनल रहे नैहरवा ए मैया, बनल रहे ससुरवा, बनल रहे नैहरवा ए मैया, बनल रहे ससुरवा। अइसन बर तू दिहलु ए मैया जी, साजल हवे सेनुरवा। अइसन बर तू दिहलु ए मैया जी, साजल। ए भौजी, हला तोरे बाऊ के फोन आल ह। बाऊ फोन? हाँ। हेलो, हाँ बाऊ, पालागी। हाँ बाऊ, ठीके तो बाटे। हाँ, सब ठीक ठाक बाटे। हाँ, कहत हिला न बाऊ, जवन तोहसे कहले रहली, व्यापारिया से बतिया कइले रहला। हाँ, वैसे चैत आइ गल हो, अब गेहूं सेहूं कटाए के बाटे, भैंस गोरू से एकदम जिउ अकुआइ गल हो हमार। हाँ, ठलक गइल हियो, दुइये चार महीना बाद होइ जाए। हाँ, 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 दुइ चार महीना बाद दे बच्चा। तब भेजत हउआ व्यापरिया के? कहिया भेजबा? आजे भेजत हउआ? चला, अच्छा, ठीक हउआ, भेज दा। वैसे भी हम खिसियाए गल है, कोर पानी करत करत बाऊ ने एकदम जिउ अकुआए गल हउआ। हमार जेठान जवन है ने, वो कुछ ना करतीन, एकाध बेला डाल दइहें, डाल दइहें, लेकिन ई कहा कि दुनो बेला डाले के त ना डलतीन। हमहीं जब देखा तब करीत है। का बहिनी? हाँ बाऊ, हाँ, माई ठीक है ने? चला ठीक है, तब भेज देहा ने, आजे ओके हम बेचब, निकाल देब इहाँ से, ठीक रही। हमहू एकदम अकुआए गइला भैंस गोरू से। चला ठीक है, हुआ रखा। कैसन भैंसिया बेचे के बारे में बतियावत रहू हो भौजी? ए बहिनी, का बताई हो, एकदम करत करत ना जियरा एकदम अकुआई जात है। बाकी तो दूनो जने करत हू ना, बड़की भौजी तो करत हिन। बड़की भौजी तोहार, बड़की भौजी पचगीचत है, काउ करत हिन बड़की भौजी तोहार? देखी त था हरदम हम। घंटा। कोयर पानी डालत हिन। ओ अपने पहले कोयर पानी डाल ले, भैंस गोरू के डलिहे बाद में। बाकी काहे भैंसिया बेचत हऊ? हे देखा, अब भैंसिया अब दे वाली बा बच्चा, ठीक है? हाँ। आ गई है चैत, गेहूं कटाई में गेहूं काटब कि तोहार भैंस चलब देखब दुनो बेला। जब मेवा खाए की बारी आल तो के बेचे जात हऊ? आए जाए दे तू मेवा खाए, कौन ऐसन मेवा? मेवा ना हम 5 किलो रख लेला घरे में। हाँ। तो ओसे का रखले हऊ? ओसे ओसे अंतर ना बाटे। तू काहे बिदा फाटत हऊ? बतावा, हमरे नैहरे के भैंस बाटे, हम बेचब न त का करब? का हम ना करत रहे, काहे से बतियावत हऊ? करत रहो त का तू लेबू का? और का, अगर 40,000 के बचाए त 20,000 हमार तब बेचा। 20,000? और का? कैसन 20,000 लेबू हो? नारे खोरे हम जात रहे घास करे दुपहरिया दुपहरिया, तब त ना कहलू काहे छीले जात हो? ओ देख ला, एक दिन घास कह के ले आनी, 30 दिन के गिनती करवावत बाटिन। न देबे कुछो, एको रुपया न देबे। काहे न देबू? कैसे न देबू? हमार दहेज के भैंस बाटे, हम चाहे जवन करी, तोहसे का मतलब बा? दहेज के भैंस तो ऐसे का, एकर का मतलब तू अकेले लेबू कुल? लेब ना। अब कैसे तोहसे तो बतिया करब, बेकार बात है। चला ठीक हउए। हाँ, जा, हमार भैंस हम चाहे बेची, चाहे जा बेचा। हो देखा हो, हमार भैंस बाटे, कोर पानी हम करत हई, खानवा बनाई देते, लोगन चापत हई दुनो बेला, तब वो लोगन के बड़े बड़ बात बात हो। चला चला देखा चला तनी भेंट ओट कैली भैंसिया से, हमार आज जाई वाली है बेचारी। बंद के खाली देश के सेवा, बस ई ना कहता हाँ परिवारे उरिवारे में फोन करी। ये भाई जब इनका बियाह इनके साथे होए के रहा ना, तो हमार भौजी ओजी हमके बन्ने चिढ़ावे। सच्चा उच्चा ना लौकत हो ना, कहीं झोटा खोल के बैठल ला, शर्म ना हो। चिढ़ावे तो हमहू तब भौजी ओजी से कही, अरे सिरा पर टोपी बगल बंदुकिया मलेटरी गइन ए ननदी, मलेटरी गइन ए ननदी, मलेटरी गइन ए ननदी। अरे पापा दिहन जोड़ा टिकउआ सजवले रहली ए ननदी। सैया दुलरुआ देखउ ना पौने मलेटरी गइन ए ननदी। अरे निहुरी निहुरी बंदुकिया चलावे करेजवा दल के ए ननदी, करेजवा दल के ए ननदी हो, करेजवा दल के ए ननदी। अरे भौजी। पर टोपी। एक बात सुनू है? कौन बात दुनिया भर के, कौनो भाग पर आइ गल ना, और काहे से ज्यादा? नहीं तू हो। देख लेके आवल। सुनबू तो एक बार सोचबू। बोला। सुने, भैंसिया बेचात हो? के कहा तो भैंसिया बेचात है? छोटकी भौजी अपने बाबू से बतियात रहे, शायद आजे ही बेचत है। बस? तब का? मतलब कैली धैली हमने, हम गइली कैसे कैसे बताओ, लाइन ओ पार से बोझा बांध बांध घास लेके आई है। आज भैंस थलक गइल, उतना सियान पाए ना ने करा है, तब के आइल है। हुआ त मऊ काली त का कहथिन कि हम दहेज में लेके आल है। उनका दहेजवा निकारब, उनका भूत हो त अपने बापो को बोला, तनी निकार के भैंसिया देखे, बेच के बताई, भैंसिया के हाथ लगाई। हम कहे, हमने, हम भौजी गए दुपहरे दुपहरे घास करे गए, तब ना कहे एको बार के का करे घास हिक जात हऊ। तब तो कहनी, बाऊ हमार देल हमार कि दूध दही हो जाए, लोगन खाया। अब देख ले, जब जान गइनी कि दू पैसा मिले वाला, ओका कैसे बेचत ही गचत। चला, ई बेचे, इनके बेचवाए ले बहुत अच्छे। और तू चला रखाओ, हम बार बांध के आवत ही। हाँ, चला ठीक है, हम रखावत ही ला, बेचे मत दू। अरे बेचे ना घंटा, दा हमें वक्कल से बताई इनके, चाहे ये रहिए, चाहे हम ही रहबे। देखा, जब काई भाई ते सयान कर देती, बेचे उठल है, बेचवैया भैले, चलते आवत ही, चल रे, आवा। इतना अपने मन के कहली, तुम्हार रुपया आज हम बहुत अच्छे से देखा, रुपया देखबू तू। अरे हमार बहिनी नैहर से तोहे लेके आए लाली हो, अरे काहे मारत हो? एकर मतलब आज तू जाए वाली हो, तो पता होई गया हो का? आ? तोहे नैहर से लेके आए रहे बतावा, साथे साथे लेके आए हमार बहिन चलत हिया। हाँ, आज तोके हम बेचे वाली है ला। मरबी हम मत, हाँ? इतना तोहे खियाए पियाए, देख ला, जब देखा तब हमेशा ओनहइते रहत है। गोड़े से मरी है। आ जाई तो व्यापारी लेके चल जाई। बहुत नहीं, बहुत तू खिसिवा रहू हमें ना, बहुत ज्यादा खिसिवा ले रहू। आज तोहे निकाली देबे हम, जानू। बाऊ भेजत है ननवार, तोहे भेजे, अब जाऊ, जाऊ, हमें तो पैसा मिली। अब पैसा लेके हम पहिले हार बनवा लेबे, एक तो बनवैले ही है, दूसर को बनवा लेबे। चला, चली आओ, तो खोली खाली तब ना। का भौजी? का हो? बेचे लगलू? अरे हाँ, तब एक एक तनी रोटी वोटी लिया खिया दा। हम काहे खियाई? रोज तो खियाते रहे, काहे बेचत हू? केसे पूछ के तू भैंसिया बेचत हऊ? आय? ए दीदी, हमार भैंस बाटी के तोहार भैंस है, एकर मतलब का? उतना बड़ा बनाई है, तनी बड़ी लेके आ, लालू पी रही भर के। तब से खियावत खियावत इतना सियान कर देली, तब तो तोहार बाबू एको बार ना सोचने, अब तोहार बाबू मालिक बनल है। मालिक न रहिए, देवे वाला है, उहे बाटे। देवे वाला है, तबे कहले हो तू कि हाँ, जब सियान हो जाए तो हम बांट ले, तबे हमने ना खियौली जियौले होई। आ, कैसे लड़की अभी है, गौना का मतारी ना है। जब खाए समय आयल तब ओकर बेचे जाथिन। मुँहवा बड़का बड़का खाए भी और का ने, चुप रहा, हाँ, घास कर जात रहे हमने तब ना। दूध पीबू? और ए, रहिया, देख ते बहुत ज्यादा बोलती, समझली ने, अच्छे से रहो रे, ए समझली? दीदी, रे, रे, कैसन करत है? अच्छे से रहो, जाने? का कहली है? जौन तू कहलू, उहे कहली है। रेरी मारत हऊ खड़ी होई के? मारो ना। जो कहो तो से खड़ी होई। मने अपन तोहर जाबू तुरंत, समझलू? आपन देखा, बड़ी बड़ी हऊ, अपने जगह हऊ, ठीक है? आ तू बहुत भचर भचर मत बोलन के लिए। काहे ना बोलब हो? काहे ना बोलब? काहे भी हमार नैहर के भैंसा हम चाहे जवन करी बेची चाहे रखी। बड़ी के लेके आल हो, तू का कर छोट के लेके आल हो? हाँ? सही है। ओके, हम खियाए पाले बाटी, हम भूसा चूनी देत बाटी, आ तोलन एक पैसा काम ले ले, तू अपने बाप से कह देलू, "हे बाप, देत है ना, 4 कुंटल भूसवा दे दे होता।" तब तो तोहर बाऊ है ना, कहतन दहेज में कुछ ना, तो भैंस ले जा। अब तोहर बाऊ बड़ा होत, हम बेचवैया आवे, उ देखी कौन व्यापारी ले जाए। ए भौजी, ए, जब हमने दोपहर दोपहर घासे जात रहे, तब ना लौकत रहलन के? आज तो अपने शौक से जात रहो, हम कहत रहली का जाए बिदा? शौक से शौक से ना जात रहे। आशा दे लालू का, हाँ दीदी, थुआ का गाभिन है भाई, तो अगर हमारा बियाह हुआ थे, तो दूध दही खाया। लालच के माले हम कई लड़की है, सियान हो जाइए, हाँ, पढ़ाई लिखाई देखा? करके, बिहे गौने खवे, एको जिम्मेदार तोरे भतारे खवे। खाली बेचे, बेचे करे हैं बस। नहीं, बेचा, तोर बाबू बड़ा हम बेचबे करो, हमार भैंस बाटे, हम चाहे बेची चाहे रखी। के? मालकिन, कैसन मालकिन हो तू? कैसन ना मालकिन है रे? हाँ? कैसन ना मालकिन है बच्चा? हमारे नहीं रख, हमार माई बाबू दिए बाटे। तोरे माई बाबू, मैं तोर माई बाबू। हाँ, आ ये आज के आज बेचाई। ना बेचे ना बेचाई भाई। काहे ना बेचाई? पैसा के? एक काम करते बेटी भी ना, आज रतिया में के छोड़ के हाँक देबे, चल। हाँ, हाँक देबो ना, तो छोड़ के हाँक देबी, जान ले। भैंस गोरू ना आई, हमें हाँक देबी, लेकिन ऊ ना, ओके जहाँ हाँक देब ना, पतरा ओके जाई, ठीक है ना? कहो हे, कैसन तू जाके बता देलू हो? काहे उनके मारे थी, हाँ? ये का ज्यादा? बतावा, ये ले, हमार भैंस, हमार गोरू, हमार जाने के मेहनत देख लो भौजी, एक बार बता देता है कि हमें मारे थे चढ़ के। एकर रंजन सही से रहा। चुगली कहीं के एकदम। चुगला से चुगला। सही करती। देखा? चार बाजू ना लुआ के तरह तहूँ। हम ली आली लाम चाहे जवन करी। देखा मुजी राई ठू जानू ना। मुँह ना ठकी हम। ए हे दीदी, हम आज बेचब। आ, 1 रुपया लेते। बोला अपने बाप के। देख कौन व्यापारी आवा, लेकर भगौती ले जा लत मरुआ। देखी लेके आओ व्यापारी कंचोदवा। तोहरे बाऊ भगौती ले जा, तोहर बाऊ लत मरुआ हो जा, हमरे बाऊ के का कर जात हूँ। तोहार बाऊ लेवल बाटन, तोहार बाऊ तो बाटन बुलडोजर। बुलडोजर हमर उतना खाए के बाद तोरे बाऊ के टिबिया थोड़ी ना भिखमंगा क माई, बहुत ज्यादा कथा कथा बतिया। ए भिखमंगा क माई, जिन कहू जान लू, सही से रहू, हाथ मत अच्छा से रहा। हाँ? ए भौजी, एक काम करे, एके मरबे करल जका। हाँ, मारा, हाँ, मारा। एक काम कर। हाँ। यही खड़ी रह, बेकारी आई, कौनो लत मरबो हमें गोहरा। हाँ, चला, ठीक है, मैं खड़ी आई, तू जा। हाँ, उखाड़ ले, एक घंटा उखाड़ लेबू हमार। उखाड़ ले। तू का उखाड़बी हमार रे? बहुत कुछ उखाड़ ले। तै का उखाड़बी रे? हम और भौजी दोनों जने। हाँ, लेबे। बहुत ज्यादा जानो बन बगल उठार ना। बड़की भौजी चक्कर में एकदम जा, बहुत तो बौराई गए हो, छिनरा नहीं तो। बताओ बड़की भौजी। क्या बतावा हे माई के हम। अरे जा जवन करा कोई कह ले। आज तो बेचबे कर छिनारी के हम। तोरे चक्कर में इतना घरे परिवार में झगड़ा होत हो, बोलावत हिला ना, अब्बे अब्बे तोके बेचब।